हम बताई कैसे चलाई? हाँ, बताओ। हाँ। हे, हे, ऐसे मारी, ऐसे, हे दीदी, ऐसे। इनके छटका के मर्दे का त कौनो खान भेजवाए पाएन, वही चला गए परदेस। अब मजा आए, इनके चीन्ही हमका ना दीना। अब जवन जवन आग लगाउब बड़की से कि इनके लीद निकाल ले। अब चलत ही देखी बड़की बाय कहाँ। यो डहरे के बा, अपने लड़िकवो के पठाई दिहन। का करी, का जानी कहाँ बा बड़की, ना देखान बा, तनी चली देखी। का करी, कुल कमो अबहीं परा बा। तो समय होई गए बा। बड़को, ये का उखाड़ दिया? अरे बूढ़ा, का अंटक संटक बोलत हू? तोहरे जबान के कोनो खाड़ा ना ना कि तू काव कहि दे। देखत यहाँ बेरन डारे के बाय। अरे तो तुहिन के गोड़तिया, आखिर तोहार पतोहिया कहाँ बा? अरे बूढ़ा, पतोहिया घरा बाय। और बेटउआ के जनती नहीं, यहाँ परदेस पठाई देहे है। हाँ, वो तो खैर पठाए ना, लेकिन है सुना। हाँ, हाँ, बतावा, तू इतनी उम्र की होई गई, उनका नई नौसर है लाए हैं, घर में बैठाए आ। हाँ, हाँ, अम्मा। तो एक काम करा। हाँ। कि जौन बा वही खिलाए के गोड़ौती ना। खाए खाए में बिगुआत नहीं। हाँ, सही कहू अम्मा। लाए को नहीं गोड़ावा। बूढ़ा, सही कहती है। अब्बे जात है। और तुम्हें देख के बूढ़ा की गाना याद आई जा। हाँ, हाँ, सुनाओ, सुनाओ, हम गाना के बड़ी शौकीन है। अच्छा, आँखों जैसा आँख नहीं है, आँखों जैसा आँख नहीं है, काजर का दिल करता है, आँखों जैसा आँख नहीं है, काजर का दिल करता है, हे बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहै जवानी, हे बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहै जवानी, हे बूढ़ा जुल्फी कटाइला, फिर ना अइहै जवानी, हे बूढ़ा जुल्फी कटाइला, फिर ना अइहै जवानी। बालों जैसा बाल नहीं है, शैम्पू का दिल करता है। बालों जैसा बाल नहीं है, शैम्पू का दिल करता है। हे बूढ़ा अंडा लगाइला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा अंडा लगाइला, फिर ना अइहै जवानी। वाह बड़का, वाह, वाह। अरे अब का करी, हम बड़का बुढ़ाई गए ना। हाँ। ना त हम जवानी में बहुत नाचत रहे। अच्छा, हाँ। बहुत कलाकारू लागत हो बूढ़ा तू। और का, अब दाँत भाड़ वही नाहीं है। अच्छा। अरे जा बला के लेके आवा, गोड़ावा बउरानू, अकेले मरे ना यही। हाँ, सही कहत हया बूढ़ा। हाँ। जात है। खावा खात है गर्मी में। और कैसे ना? मरत है। हाँ, सही कहत हूँ। और कैसे ना आई है? हमार बेटवा चले, हम अकेले मरब? जात है। चला। अरे हमार रजऊ, तू कहाँ हया? तू जल्दी घरे चला आवा, ना तो हम मर जाबा तोहरे वियोग में। हे नानी, हाँ। पंखा लगाए के पलंग पसार के सोवत ही, हाँ? और हम खेते में अकेले जौन बा मरी, तुहरो का ना होश बा, और रजऊ बहुत याद आवत बा। तो का करी, रजऊ ना याद करी तो और केका याद करी? कुदारी उठावा और सीधे चला खेते में। अरे अम्मा, हम जौन बाटे कहियो खेती बाड़ी काम ना करे है, हमसे होए ना पाए। तो तोहार माई खेत बाड़ी ना कराए रही, लेकिन ई ससुराल हुआ है और यहीं का करे पड़े। और यहाँ हम अकेले मरब वरब ना। चला, उठा। बाटे चला। आवे द अपने रजऊ का, कुल हाल बताई हमें। चल, चल, खेत में। ले, कुदार ले, पकड़। या हवा कुदारिया देखात ना है ना, चल, खेत गोड़ा। अब एका गोड़ डारू, अब हम जात है, अब्बे आउब, एका कुल गोड़े बा, गोड़ डारू, ये महा बेरन डारे बा, ठीक बा? अब हम जात है। गोड़ियो ना है, तुम जान लियो, जौन बैठी हो, पंखा चला के सोवत हो। अब हम अपने नैहरे में कहियो खेत गोड़े ना रहे हैं, अब ये हमसे खेत गोड़ावत है, हमसे ना होए ई सब। अरे हमरी माई, बुढ़िया हमार हमसे खेतवा गोड़ाई। अरे हमरी माई। अब मजा आए वो नतैया का। भले ना हमका चीनी मांग दे रही। अब पतैया कसे है, अब इनके ऊपर चाप चढ़ाए। अब पहले देखो, अब सही कहेगा। चीनी ना रही, बड़ी हुआ नवाबी काट दे। अरे हमरी माई, हमरे बलमवा का परदेसवा पठाई। ए हमरी माई। चला, दोपहर के लंच होइ गया, चलथी कमरा पे। लेकिन आज हमार दिल लागत नाय ना। अरे हमार मेहरुआ कैसे होए, कैसे ना होए, कौनो आफत तो नाय ना। चलथी भी कमरा पे, अब वहीं फोन फाटा करब। हमार जीव लागत नाय बाटे, हम चलते ही अपने करेजा से बतियाबे। अरे, ई का बात? फोन करती। हे देखा नानी की एका गोड़े परा बाटे, ये फोन लगा ही अपने भतारे के लगे। ये का करती हो? अब हे गोड़ ना पाए, बस घर में खोचा। हे देखा। गोड़े का हरामजादी। पाला परती हो, पाला वही पाला। सही से का उठाए गोड़ा। ना तोहार भतार रुपया ना दे देहे हैं। ये का हम जौन बाटे, मनई लगाउब। खेत तो इनसे गोड़वाए लिहन, अब मजा आए। गर्मी में जब कुदार चलावत रही तो बिलिल बिलिल करत रही। अब चलत ही जवन बा इनका हथवा भुजवाए दियो। अब बोलते बड़की कहा कि दाना चबाए के बहुत मन कहत बा, अब ले जाए के मन है कि भुजवाए। चले देखे बड़की कानी कहाँ बा? अरे भगवान मिल गए तो। अब तो हम लगा जात रहे। का बा अम्मा? अरे हमार जियरे वैसे ललान बा। का बा बूढ़ा तोहार हाथ ललान रहत है? अरे हमार जौन बा बहुत दाना चबाए मन कहत रहा। अब जानी कि तुम व्यवस्था जरूर करबू। तो का करी बूढ़ा, भुजवाई का? अरे भुजवा दे तो बहुत बढ़िया रहा। अच्छा ठीक बा, चला तब पतोहिया से कही कि तो। हाँ, वही पतोहिया से ना। हाँ। भुजवाई दिया। अच्छा ठीक बाटे। और तुम तो छोड़ दे, एक काम की हो। हाँ। हमरे दांत वांत बा ना। हाँ। वही लगाओ पर रगड़ के लाई, रगड़ के। ये का बा बूढ़ा? केथो से रगड़ के? अरे वही लोढ़वा से। अच्छा। हाँ। तो चला ठीक बा, तो जाई। हाँ जा। तो भुजवाई जरूर लाई है। वही से भुजवाई लिया। अच्छा ठीक बा बूढ़ा, भुजवाई लियो। नहीं, नहीं जा, और हम सब लौट जाते हैं। हाँ ठीक बा बूढ़ा, भुजवाई लियो। अब मजा आए। अब ये के आग और लगवाए दिया। अब ये न कहे ना, न तो वहाँ रानी को वह हथवा हम भुजवाई लिया। Oh my God! हे, तू बैठी रहा हो? तू देखा। का करी बैठी न तोरे मारा? तोहरे मारा ना, चला दाना भूजा। अरे हम तोका भुजैन उजैन लागत है, का जोन चल के दाना भूजी? भुजैन उजैन नाय, अपने जमाना में हम कितना दाना भूजत रहे ना, तो भुजैन हमें बतावत यहाँ हो। चला, चल के दाना भूजा, हमार बहुत मन कहत बा दाना चबाए का। हमरे तो दाना भूजे आइबे ना करे। दाना भूजे ना आए ना, तो अरे, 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 जात है, मैं जात है, मैं जात है, जात है, चल, हरामजादी, हो देखा। जात है। अब बतावा, हमका जौन बाटे कह दिही, "चला दाना भूजा।" अब हम का भुजैन उजैन होई? हम कैसे दाना भूजी? हमरे तो दाना भूजे अइबे नाई करत। चाउर। ले भूज। भूजी? और का? जल्दी भूज, हम अब्बा आवत है, ठीक बा? ठीक बा अम्मा। हाँ, जल्दी भूजा। ठीक बा। ये जरत बा कि ना रे धनवा? कैसे चलाई एका? हम बताई कैसे चलाई? हाँ, बताओ। हाँ। हे, हे, ऐसे माई, ऐसे भूज दिया, ऐसे। ऐसे भूज जाए। हथवा जल गए। अरे राम, हथवा जल गए, हथवा जल गए। अरे राम, हथवा जल गए, का करी? अरे गौना कराई पिया घर बैठौला, अपना तू गया परदेस हो बलमुआ। चली। इतनी एके बड़की धनवा भुजाई कि ना? अब हमार करिया ठंडा बा। इनका हाथ धोवाई हम। अब एक काम करिए, इनसे हम चली जाई, दाना पाना का नाम ना ली, ना तो वैसे आग लाग जा। फिर हमारे ऊपर गुस्सा आ गई है। अब बढ़िया लाग, नहीं गाँव में आई गयन। यार, मैं बहुत गाना आई है। अरे नहीं, नहीं, अब का करी, हम कौने ओर के जाई? अब हमार मना कहत बा, हम नैहरे भाग जाई। तो ना तो कहूँ दोनों मिला आए के हम मारे लगिए, तो हम का करो? अब हमारे कुल आग लगाई यार। अरे निकल ले। अम्मा, ए अम्मा, अम्मा। हाँ भैया। अरे आ गया भैया, बहुत बढ़िया किया तू चला आया। और तोहार नानी ना हाथ हाथ फूँक ले रही, दाना भूजत रही। अरे अम्मा, हमरे नानी तो कहिए मर गई। अरे वही नानी के ना कहा था। हाँ। अरे जौन तोहार नानी घरा बैठी है। ओ, तबे हमार दिले ना लागत रहा। अम्मा। हाँ। एका उतरवावा। हाँ, अल्लाह भैया, चला बहुत बढ़िया किया भैया, चला आया। अरे हमार भैया बहुत सामान लेके हाँ, अम्मा, कपड़ा पड़ा बा। अच्छा। चला, आवा भैया, आवा। पेटी वेटी में बड़ा कुछ सामान। हाँ, अम्मा, कपड़ा बा। अच्छा, या देखा, या तोहार नानी चाउर भूज के हाथ बैठी हैं, देख लिया। अरे अम्मा, कैसे जर गई? अरे दाना भूजत रही। ओ देखा, तबे हमार जियरा ना लागत रहा अम्मा। अरे वैसे हइये है ये भैया। बतावा। अच्छा तू चला बताई डॉक्टर लगे। उठा, उठा, तुम्हें ले चले हम डॉक्टर लगे। का कही? का कहबो का? यका तू सहूर ना जनबा भैया। ई जतनी हरामिन बैठ हम का बताई। अपन खाना पीना ढंग के बनावत है। अरे अम्मा, हम को दान बताए हो तू ना। का बताए तुमसे? ये हिला देखा है इनका। ए, नानी का पनी। रो ना, रो ना, बताई। यहाँ बैठ, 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 बैठ। तो घबरा ना, तू चिंता एकदम ना करियो। अब की ना, तुम्हें हम लेके चलब। हाँ? ठीक बात है, ठीक बात है। तार अम्मा बहुत हरामी नहीं। ठीक बा। अपने दाना चबैया रही है तो को हमें दे दिए। अच्छा चुप रहो, रो ना, अब घबरायो ना तू, अब की हम तुम्हें लेके चलब, ठीक बा? हाँ,